काँड़ कथाला, ऊदल मरा ढलारी खेत। ए जन्मत रहा मुर्गी के बच्चा, धेनत बनत धाला तरवार। ए लड़के। अरे बाप रे बाप, ई तो पुलिस हुआ दादा। हम तो कौनो गलतियो नाई किहन है, खाली खाली खचिया चाची में से एक बोरा आम तूर के लइके आन है। दादा, केहू देखबो नाई किहिस है, ई कैसे जान गए? अच्छा चली देखी काव कहत हैं, पहले सुन ली। ई बताओ, बनवारी लाल का घर कहाँ है? कहाँ है वह? साहब, हम बनवारी लाल, साहब, हम बनवारी लाल का तो नाई जानित है। जाओ, गाँव पूछ के आओ, बनवारी लाल कौन है? साहब, हमें 10 ठो रुपया दियो, तब जाब वही लागे। 10 ठो रुपया? वो काहे बे? मने हम दुनिया से लीत है और तू हमसे रुपया मांगत हो? साहब, हमार बड़के बप्पा कहे रहे कि यहीं बैठ के पेड़ रखाओ, केहू तूरे बीने ना पावे, तो यहीं बैठ के पेड़ रखावत है। कहे रहे कि तू रखइबो तो तुहें 10 रुपया दियब, तो अगर हम चला जाब बनवारी लाल के बुलावे, तो हम 10 रुपया नाहीं पाइब। लाओ साहब, लाओ, लाओ 10 रुपया लाओ। अच्छा ले 10 रुपया, यो जा पता लगा का। देखत हो भैया लोग, हम तो खाली बैठा आराम करत रहन, पेड़ के तरे छहात रहन, कुछ ना रखावत खावत रहन, और 10 रुपया मिल गए समोसा खाए के। हम तो जनते रहन कि बनवारी लाल किए हुए। आई जाए, आज बनवारी लाल मिल जाए तो आज इनका पीठ हम लाल कई दी। ओढ़ी के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में। ओढ़ी के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में। अंगना में माई अंगना में, अंगना में माई अंगना में, ओढ़ के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में। ओढ़ के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में। बांध के अपने पाँव में घुंघरू, आठों पहर तेरे नाम को सुमरूं, और बजाऊं खड़ताल, और बजाऊं खड़ताल, मैं नाचूं तेरे अंगना में, और बजाऊं खड़ताल, मैं नाचूं तेरे अंगना में। ओढ़ के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में। अंगना में माई अंगना में, अंगना में माई अंगना में, ओढ़ के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में। ओढ़ के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। का होई गे ढलकू भैया, का होई गे? बड़की अम्मा, पुलिस आ है, पुलिस बगिया में आ। बड़के पप्पा पूछत है, चलो बड़की अम्मा जल्दी चलो। दखिनहा बहिनी, आ चली तनी तो, चली देखी कवन मामला होई गे दादा। आ चली देखा जाए तो। राम दे, जीव कचाई गे है, कसम से जीव कचाई गे है। कहाँ मर जाई हम, इनके आदत ना सुधरा है और ना सुधरी। हाँ, मार के एकदम कचुआई के धई दिहे हैं। काव कही और बहिनी, आ चली देखी तो। चलो जिज्जी, चलो देखो, नाई दुआरे मुहारे जो आई हैं, चार गारी दई दिहे तो जान जो ठीक नाई है। हाँ। यहाँ गौवा के लोग ऐसे सब है का, लड़के से लइके बड़ा तक? बताओ, एक लड़का 10 रुपया लइके भाग गए, पता नाई लौट के आई कि नाई आई। अच्छा हाँ, केहू देखात है तो लागत है केहू आवत है। साहब बुला लायन, बड़के बप्पा तो ना रहेन, लेकिन बड़की अम्मा का बुला लायन। हाँ साहब, बतावा जाए, आप हमें बुलावा गए हैं? अरे बाप रे बाप, लागत है फिर कौनो खतरा है का? बड़की जिज्जी तुम्हें बुलाइन है। केकरे घर का तू हो? साहब, हम उन्हीं के मेहरारू हुई, जेकर आप नौवा लिया जाता है। अरे ठीक है, हम तुहीं की हेरत रहन, बहुत लड़ाई झगड़ा करे थिउ आप, गांव में बहुत अत्याचार करे थिउ गरीबे के ऊपर। नाही साहब, नाही, भगवान जाने, हम कहित बाटी, माई किरिया खाए कहित बाटी, बरम बाबा किरिया, ई जे कहत है ते झूठे कहत है। हम कौनो अत्याचार नाही करित है साहब, हम केहू से झगड़ा लड़ाई नाही करित है, हम बहुत अच्छा आदमी है साहब। अच्छा, ऐसे सब कहत है अपने आप का, अपने आप का सब सोझ और सीधा कहत है। वो बेचारी रोज रोज सवेरवे गए है थाना में, बैठी रहल दोपहरिया भर, पुरबहिया सबसे बिनती मादरो करत रहल, झूठे ई है, झूठ रोत रही। साहब, हम केहू से झगड़ा लड़ाई नाई करन है, माई किरिया खाई कहित बाटी साहब, और जे हमें कहत होई ना कि हम झगड़ालू होई, ते उखरी परे, बारह हवा पे जाए, ओका घुरकुआ के मुंह में चला जाए। हाय रे मोरी मैया, दकाई के देवी गाड़ू कहत बाटे, ऐसन नदी गाड़ू। हाँ, उन्हें भगवती माई पूछे। बड़ी बदतमीज हो तुम लोग, हमरे मुंह पे हमही के कहती है, हमही तो कहे ना कि बड़ी झगड़ालू है, तोहरे सबका नाम आवा झगड़ा करे में हिया। और तुम्हारा क्या नाम है? तुम ही दखिनहा हो? हाँ साहब, हाँ, हम ही दखिनहा होई। तोहरा बहुत शिकायत है, तोहरे बूढ़ा गए रही रपट लिखवावे, आवत होइहैं, अब पुलिस आवत होई तब बताई तोहरे सबका हियाँ।